ना। ए बाबू, ए, ए। इतना देर होइ गए बैठे, पता नहीं कौने रास्ता से आवत है, अभी देखाते ही ना है। अब आदमी आवत जात हैं, सोचिहैं कि का करत ही बैठ के। इनके समझ में ना आवे तो गुस्सा ही लागत है, आवे तो बताइत है इनके। यही तो बताइस रहा, फोन लगाए पूछ ली हई कहाँ। गुस्सा नहीं होई, लेट होई गा है। ओके गुस्सा तो नुकुन पर हाथ है। हेलो, हाँ बाबू। हाँ हेलो, तोहरे ऊपर गुस्सवे लाग बाटे, तू हयो कहाँ? अरे दादा, हम जाने थे कि तू गुस्सान हो, परेशान ना हो, अब्बे मिली थे, बस कुल गुस्सा भूल जाबो। ई का जहाँ तू बताई रहा, हाँ, पुल्हा पहिया हन। हाँ ठीक है, पुल्हे प हौ, लेकिन हम पुल्हा पे ना मिल पाइब, ठीक है? पक्की रोड है और सब आवत जात है कि नाही, हम बताई ना, वही वही कच्ची रोड है। हाँ, हाँ, तो वैसे पकड़ के नहरिया के लगा चलो, हमहूँ आइत है। ठीक है। हाँ, ठीक है, चलित है, आओ। अब मजा आई, बहुत दिन के बाद मिलित है आज इनसे। चाची? का हो दुल्हन? मटर निकलत ही? हाँ, निकोलत रहे गुदरिया। जानिउ ना? का? बाबूलाल के दुल्हन जइही ना? हाँ। उनसे कहन ना कलिहा कि दोपहरिया रहा, चली चलो हमरे साथे खेते मइहाँ। तो उन गई नाहीं हमरे सथवा मा। मैं कहाँ से जइहैं? तू काहे? दिना भर तो बतुआत ही कहूँ, ओके फोन एको घड़ी बंद नाहीं रहत है। बतुआत ही? तब का जानी कहाँ बतुआन करत ही, एकरे वजह से नाहीं गई सथवा जाते, तब वो बतुआत, तब बतिया ओके सुन न लेती हूँ। तू काकी हौ जानत ही, हम तो जनते नाहीं रहन। ई सब काम करके हम छोड़ देन, हम सब जानित है कि का करत है, का नहीं करत है। हाँ। तब यही से नाहीं गई ही मैं। तो हमहू के लागत है कि गई नाहीं, यह कुल चक्कर रहा तब्बे नाहीं तब गई। यह बतिया है, तोरे अभी ना जान पइबो, तोरे लोगे नवा नवा ही हो, ये कुल मामला में ही है। तब उहे तो सोचित हन कि तनी सा काम परा जौन गई नाहीं हमरे साथे। तो वह ना जाई। अपना मजबूरी नाहीं समझिन उहे। बतुआन करे तब का समझे दूसरे के अच्छा काकी, एक ठो बात कही? कहो। तू तनी कह के देखो कि आने तोहरे सथवा जाए। हाँ, अगर ऐसन बात है, हमहू के लागत है, तो हम जरूरे से जाब कहब उन्हें। हाँ, कह के देखो कि आने तोहरे संगरिया लेकिन हमरे सथवा न जाई। ना, कह के देखो कि आने की तोहरे सथवा चली जाए। कहे के तो हम कहबे करबे, लेकिन उ जाई ना। पहुँच तो गयन, अब ये आई जाए, बस मजा आई जाए। फोन लगाइ ली, कहाँ रहि गई हैं? हेलो, कहाँ रहि गई यार? बाय, हम्मे आए होई गए, 1 मिनट, आओ जल्दी। आवत ही। यह देखो, मने इनके 1 मिनट सबर नाई भवा, तुरंते फोन लगाई दिहे है। अब आधा घंटा से हम इंतजार करन है, तब नाही। के हुए? हुए के, जेके हमरे दिल मा तस्वीर बना है, उ नहीं हुए। पहचान गए हो? तो मने तुहका ना पहचान पाई बाबू? 1 मिनट इंतजार नाहीं कर पउते हो? तो काहे इंतजार करी भाई, बर्दाश्त है ना होत है। और हम आधा घंटा इंतजार तोहर करन तब नाहीं। इधर ही आओ तो बताई। का होइ गए? डब्बा उब्बा लेके आए हो, एक काम करो, जाओ पहले निपटि आओ, ओकरे बाद में यहाँ तब मिला भेटावा जाए। वो लाइसेंस हुआ, जैसे गाड़ी के लाइसेंस होत है, हाँ। ऐसे ओका लेके आओ तो केउ पुछैया नाहीं रहत कि कहाँ जात हो। बड़ी इंटेलिजेंट, का बात है हो जान? तोहरे दिमकवा हुए सब। अरे तो सदिया नाई भे रहा, ओकरे पहले ये सब दिमाग लागत रहा। हाँ। तो वह बतिया है। तुहूँ बहुत जल्दी रहा। और तुहका? हम्मे का भाई, जो हमार सदिया नाई भवा है भाई। शादी वादी तई करत हो? नाही, कहूँ नहीं शादी ब्याह तई करी थे। मने तोहरे होते हुए हमें शादी करे के कौन जरूरत है भाई? तो अपने के वो निरहुआ रहा, उहे कहत रहा। वो हरामी है सार, झगड़ा लड़ावत है, अपने दोनों जन के बारे में जानत नाहीं है। उहे तो। तो वही छुड़वावा चाहत रहा। अच्छा। हाँ। तो हम कहनी बात पूछब उनसे, लेकिन फोनो पे कहियो पूछन नाहीं, भुलाए जात रहन। तो आज याद आवा तो हम कहन पूछ ली। अच्छा। हाँ। नाही तो ऐसा कुछ ना है हो। बाबू हो। पता नाहीं काहे तोहरे बिना मन नाहीं लागत। मन नाहीं लागत है, भाव बतावत हो। अम्मा पप्पा तोहरे जबरदस्ती तहार शादी करवाए दिहिन, और तू ना करतियो तो कहूँ वह जबरदस्ती तोहरे मांग में सिंदूर भर देते? तब का करी बताओ, अम्मा पप्पा लाज रखे के परा। लेकिन एक पॉइंट हम नोट किहन है बाबू। का? आज तक तू सिंदूर नाई भरी हो उनके नाम के, खाली वही जो लगाई दीन वही। वह लाग रहा बस, तब से हम नाई लगाए। मना नाई कहत है। बनरा पूछत उछत नाई है? नाई पूछिन आज तक। ध्यान ना दिहिस। हाँ, हाँ, ध्यान नाई दिहे, ठीक है। लागत है। हाँ, नहीं पूछे तो अब कहियो पूछिए तब का बताई? कहि दियो। आजकल फैशन है। हाँ, फैशन हुए, कौनो जरूरी है कि हुआँ सिंदूर भरी तब मान जाए कि तू हमार आदमी हो? सही कहत हो। एक काम करो, धरिया बताई। का? बहुत दिन हो गए, ऐसे सट के फोटो नहीं खींचा गा है। ऐसे देखो हमें। हाँ, देखे तो खींच लो। आओ, हंसो थोड़े। लियो। और यस आओ, यस, एक पोज यही वाला। कौन वाला? यही वाला। अब रहाई दो, ज्यादा ना भरो, नहीं केहू देखो खाली। मोबाइल हम केहू देते ना हैं, देख कैसे ले हैं? लाख वाक केहू ना बतायो आपन। नाही हो। हाँ। अब कहत रहेन। रोडिंग मामला है, ज्यादा टाइम ऐसे ना रुको। हाँ, जाई नहीं तो हमरे आदमी कही कि कहाँ रह गए रही हो, घर ही हैं। तो का डेरात हो? अरे नाही, डराइत नाही है, मने कहित है। हमार तहार खत्म है। ना, नाही बाबू, रिसियाओ ना, डराइत नाही है। मने डराइत तो तुमसे मिले चली आई। डर खाली हमार होए के चाही, ठीक है, तोहरे अंदर। ठीक है। और बाकी उनके माने कुछ है ना है। ठीक है, ठीक। आओ चलो उधरिया तनी भर मिल ली तब जाओ। चलो। अच्छा ठीक है काकी, तू कहि के देखो, अगर तहरे साथे ना गई तो हम जान जाब कि ही लायक ही हुई। तब तू जान जाओ, उ ना जाई। और विश्वास नहीं होत है तुम्हें, तो तोरे सामने हम दिखाई देब उनसे पूछ के, उ जाबे ना करी। ठीक है, और का, तब हम जाए? हाँ, जाओ, हम यहाँ गुदरिया न खोल ली। ठीक है। बड़ी काम है, का करी। देखो, पानी मारे लायक होइगा, वैसे धूर उड़ी, लेकिन लाओ, वैसे ऊपर बहारे दी थे, फिर देखा जाई। बाहर बैठा रब करे। उड़ाए रहा, उड़ाए रहा। उड़ाए रही। केतना टाइम लागत है तुहका खेते में यहाँ लौटत भाई? अब तो हमसे हिसाब लेबो टाइम के। हिसाब लेबो मतलब? ए, ए, नीचे आवाज कइके बात करो, चिल्लाओ ना। केतना टाइम होइगा तुहका गए? तो का भवा? का भवा, तू का करत रहे? का करत रहे? हाँ। खेत गोड़त रहे। खेत गोड़त रहे? हाँ। चेहरा तोहार है खेत गोड़े लायक? तो काहे गोड़ी? तू हो तो हम चली खेत गोड़ी? तू 1 घंटा कहाँ रही, एका बताओ। अब तुहका हम हिसाब ना दे पाएब हम। देख परी भाई। देख परी? हाँ। दिमाग ना खराब करो ज्यादा। तोहार तो पूरा काम हम करे डारी थे भाई, झाड़ू बर्तन हम करे। का भाई, एहसान नाई करो, रोज हम करी थे तो एक दिन कह दियो तो का होई गए? आखिर तू करा का चाहत हो, हमरे समझ में ना आवत है। एक एक घंटा तो ऐसे जाबो, घर से बहरे रहबो, कहाँ रही, एका तो हमें पता चले। दूर जाए के परत है, दूर। कहाँ दूर जाए के परत है? वहाँ नहरी पे जाए के परत है। नहरी पे यहाँ तो खाली मर्दे जात हैं भाई। एक ओरियन मर्दे जात हैं, एक ओरियन मेहरारू जात हैं, ठीक है? तू है खूब ज्ञानी, खूब ज्ञानी। हाँ, बताए रहो ज्ञान भैया। जवन करे ख तुका, जवन करो अपने मन के। हाँ, लियो, झाड़ू वाड़ू लगाओ। अरे बहारत है तो बहार दियो, कुल नीचे दुआरा उआरा साफ हो जाए। जाओ, जाओ, तू जाओ। आज सुबेरे सुबेरे मूड खराब कर दियो। अरे तोहार खूब मूड खराब होत, करे रहो अपने मन के। बाबूलाल जिम्मेदार ना होइए तोहरे कौनो भी गुनाह के, ठीक है? हेलो। हाँ। का करत हो? करीत का हो, इहे बैठा उठा रहे हैं। ई बताओ, बनरा बोलत तो नहीं रहा कुछ? बोलत तो रहे। बोलत रही? तब तू डरानी तो नहीं है? मैं ना डराने। तो डराबो ना किहो। ठीक है। जौन होई जौन देखा जाई, ठीक है? ठीक। और बाकी हमें भरोसा है, अगर तू डराती हो ना, तो बियाह शादी होई गए रहा, अबलिक तू मामला सब खत्म कर लेते। वह तो। हाँ, लेकिन डर नाम का चीज ना है तोहरे अंदर। हमें गर्व है तोहरे पे यहाँ बाबू। अच्छा। चलो ठीक है, तब खाना वाना खायो? दुल्हन, हाय रे दादा। ठीक है, बाद में करब। का हो काकी? कहाँ बतुआत रहे? अरे कहूँ नहीं बतुआत रहे, हमरे हुआँ से फोन आवा रहा, अम्मा के यहाँ से। अच्छा ठीक है, चलो सिवाने के हैं। सिवाने के? हाँ। काहे तोरे बाघ लागत हिन जात? बाघ लागत है, दोपहरिया के टाइम है, अकेले नाई जाए के चाही। लड़के बच्चे हुए वाला हिन का तोहरे? भागो दुलहिन, मारब तहाँ तोहार बत्तीसो दतवा अंदर होइ जाए, हमसे तू मजाक करत ही? तब केसे मजाक करी? तू ऐसे कहत ही कि दुपहरिया में डर पतुआ लागे तो हमसे मजाक करबा? मजाक नाहीं करी था काकी, लेकिन तो दुपहरिया है, चली जाओ, कौन दिक्कत है? चलती हूँ ना सथवा, जब देखो जब फोनवे पे है बतुआन करत हूँ, कहाँ बतुआत रही हूँ? हमरे नात रिश्तेदार हैं। तो बाद में बतुआ ले, चली चल। हम बतुआए हैं, लेकिन हम जाब अब ना काकी, हमार गोड़ पिरात है। अरे दुलहिन, वैसे बैठी हो फालतू में, चलती हूँ ना। तू काहे इतना परेशान करो, एक दाई कह दिया हम नाहीं जाबे तब का? अकेले जाई हम? तब जाओ और का? फिर तुहे काम ना लागी तो हमहू ना जाबे, जाइत है। अरे काका के बोलाए ले हुआँ से, तौने साथे जाबा करा। ठीक है, ठीक है। तोहरे बाघ लागत है तो। का फिर से लगाए ली फोनवा। हाँ, डिस्टर्ब कर दिया थी। हेलो। क्या है जरा? अरे गउँवा में की हुआँ चली आवा करत ही, मुँह उठाए उठाए गुस्सवे लागत है। हम केहू घरे ना जाए, लेकिन हमरे घरे सभे आवा करत ही। भगाई दिया करो। भगाई दिहन है। कह रही चलो खेते के लंग, अब के जाए दुपहरिया में? बा तू बतवाओ। वहाँ खेते के लंग जाओ, बस उन्हों जान जाए। वह तो। बस ऐसे ऐसे फैल जाए। नाही, तुम गइबे नहीं करा। चलो ठीक। कहाँ गए हो? ये घरा वरा छोड़े कहाँ भाग रहा थी, ना समझ में आवत। अरे हयू, कहाँ तू गायब रहत हो? अब तू चश्मा लगाए कहाँ जात हा, हीरो बन के? हम दुनिया में जाए, तू कहाँ रही, ये का बताओ? दोरवा पे। दोरवा तू का कर रही भाई बहन? दोरवा पे की आने तू का नाहीं देखेन, तू दोरवा कब रही? ओ, जो लकड़िया बगलिया धरा है, हाँ। वहीं बैठी रहे। पहलवानी कर रही हो लकड़िया से? तुहें देखे न तब्बे तो अइबे करेन है। पहलवानी करत रहन। चिल्लाओ ना ज्यादा, ठीक है? चिल्लाई ना। करत हो नहीं कहे, चिल्लात हैं। अरे तू बड़ी जात ही, इंद्रपरी हुओ। हाँ, हुई। हुआ। हमरे लायक तो तू हइये हौ। बड़की आई धोनौरा नहीं है। नहीं तो हमें धोनारी बने जरूरत ना है। ठीक है, तू रुपया लाओ, हमें ये बवाल ना करो, करकट ना करो। रुपया? जाई थे, न्योता है भाई। कहाँ? बुआ खिया। कवन न्योता है? हम एक बात बताई दी, अब मूड हमार खराब ना करो। कौन न्योता है, कौन न्योता है? बरही है उनके यहाँ कि ना है? दिन भर पैसा का काम तोहरे लाग रहत है। कमा के लाई थे, तुहका दी थे, तुहका तो अपने मर्जी का उड़ाओ। अब चिल्लाओ ना इतना तेज तेज, दिमाग खराब करे रहा। तो 20 बार कहे ना कि चिल्ला, बोलो ना हमसे। काहे ना चिल्लाई? चिल्लाबो तो ऐसे दबाई दे गोटैया, मरी जाबो, समझ ली हो। तू पैसवा दियो, हमार मूड ना सनकाओ। कै रुपया चाही? 500। 100 रुपया में काम नहीं चली? अरे भीख मांगे आए जाए थे ना, वहाँ दान दिए जाए थे, ठीक है, कपड़ा लत्ता ले जाए परी, मिठाई ले जाए परी। लियो, धरे रहो, 200-400 बस तू हरे कामे लाग रहा था। तोहरे पैसा जिंदगी में ना आटी, हम चाहे जितना कमाए कमाए दिया रहा बस। जाओ हियाँ, अब यह ज्यादा करिखऊ और करिंगनऊ जौन करत हियो ना, यही पाए हम रह गए ना, जौन पैसा आवत है, ओके लीपा पोती मंगा लियत हियो। तब का करी? तू का लाग बादाम खवाई दी, मोटाई जाओ। अपना खाओ, अपना मोटाओ, हमें मोटाए के जरूरत ना है। मोटावे करब। तोहार का आँख फूटत है? मोटाओ ऐसे, देख देख जरो तो मरो। नाहीं, हमें नाहीं जरे ख दादा, तू मोटाओ, खाओ, हाथी होई जाओ। हाँ, होई जाओ। ला, ला, कमाई, कमाई तू दियो, वैसे हम खाबे, ठीक है? अब कहाँ चल दिहु देवी? अरे जात रहे तो हम कहन पठाई वठाई दी तुमका। हाँ, मेहरारू होई ना, हमें पठाई देबो। वहाँ लागत है परदेस जाइत। अच्छा जाओ दादा, चिल्लाओ ना। जाइत हो, सुनो। हाँ। यही नगीचवे तो है ना भाई, दूर है, लौटत में हमें देर हो जाए, हो सकत है आज ना आई। अच्छा। हाँ, होय का सकत है, रोक ले भाई, हम ना आए भाई। ठीक है, सुबेरे आए, तू बनाए खाए के लेट जाए। ठीक है, ठीक है, जाओ, कोनो दिक्कत ना है। अब जाओ, यहाँ ताको ना, फोटो ना खींचो, हाँ, जाओ। ठीक है, जाओ दादा। कही थे ना। काव? काव कहत रहे हो? हम कही थे कि आज ना आइबो। हम ना आइब, तुमका आवे परी आज। कहाँ आवे परी? हमरे घरा। तोहार दिमाग खराब है, तोहरे आदमी वादमी रहत है, अब्बे सक्का का जाए तब? बे आज गए अपने बुआ खिया। हाँ, उनके नाती का वो है ना बरही। अच्छा। तो यहाँ नहीं आज, चलाओ। तब तो बढ़िया मौका है, लेकिन हे। का? आइबो ना आए कहने कब्बो हम तोहरे घरा, रस्तवा कौन मेर के जान? जौन पुलिहवा तुमका बताए नहीं रहे, हाँ। वही पुलिहवा सीधे चला आयो। हमार घर एकदम रास्तवे पे है। चलो ठीक है, ना हुई तो केहू से पूछ लिया, कौन दिक्कत है? ठीक है, लेकिन हमरे गाँव मनइयन से ना पूछो। हाँ, हाँ, रास्ता चले वाले आदमी से पूछब। चलो ठीक है, तब आओ, कितना देर लागी? अरे, अब कितना देर लागी? लाग जाई आधा एक घंटा, और का। ठीक है, और का। ठीक है, रखी था। और सुनो ये। का? तू कहती कि गाँव मनइवन से ना पूछो। तब बच्चा कहूँ मन से बताई दिहे तब? भाई तो कहूँ जाने जइहे कि के आवा के गवा। अरे चलो दादा, तू जैसे मन कहे जैसे पूछ लियो, हम नाहीं जानित वानित है, आओ तुम बस। चलो ठीक है। ठीक। अब ये अइहैं घरे तब मजा आई जाई, तनिक भर आराम कइ ली। इनसे पूछ ली। ए भाभी। हाँ, चेन्ह ना पहचान बड़ी बहू, सलाम भैया, कैसे भाभी कहि दिहो? अरे जैसे अब भौजाई घत लागत ही तो कहि दिहन, कौनो बेजा है? अच्छा ठीक है, काम बताओ। इधर ही आओ तनी भर। बताओ। कहत रहन कि बाबूलाल के घर बताई देतिउ। बाबूलाल के घर? हाँ। लेकिन उनका घर का करिहो पूछ के? अरे बताई दे भौजाई, कहूँ मने कुछ होइ जाई तो उनका घर बताएम का है? अरे ना, कुछ होइ ना जाई, निकल उनके रिश्तेदार हो कोई? बड़ा जिरा लेत हो भौजाई, तनी भर तुमका भाभी कहि दिहन और तू तनी गुस्साई गयू। ना, गुस्साने ना है, उतना चलत है, कौनो बात ना है। बताओ, बताओ घरा। वैसे तो घरा बताई देत है भैया, लेकिन तुम्हें पहचानित नाहीं है। तो कौन जरूरी है भौजाई पहचान बढ़ावे के? यहाँ घरा बताई दियो, अब होई क्यों तब्बे तो आयन है। अच्छा ठीक है, तो वो घरा हुए वो देखत हो? हाँ, हाँ। सामने देखात है, वही हुए। अच्छा ठीक है, ठीक। ठीक है, जाए थे कि और कौनो काम है? नहीं, कौनो काम ना है, ये पूछे के रहा। सबसे ना सब चीज बतावा जात है। अरे अच्छा ठीक है, पूछे तो बताई दी। ठीक है, ठीक। पहुँच गए, निकरबो बहिरवा। का भय? अंदरवा ही? चलो ठीक है, आई। आओ, आओ, आओ। बहिरवा नाहीं निकर पावत रही, तनी भर डर लागत रहा। बाघ लागत हिन तुमका? बाघ नाहीं लागत है, सब जिरा लिए लागत है, ठीक है। के तुमसे पूछ लिहिस कुछु? केउ मिल गया का रस्तो? रस्तवा जैसे पूछन है, हाँ। तोहरे गउँवे के केउ रही हमें लागत है, तार तब भौजाई उजाई। भंडा फोर भय तब तो। का भंडा फोर भय? उनसे बताई दी हैं। किसे? तो हमरे आदमी से कि केउ आए रहा घरे। अरे दादा, तो हमसे पूछा रही कि तू के हो, तो हम बतइबे नाहीं कहने ना कि के होई। तो बताई कि उनके घर केउ आए रहा। तो का भाई, तू अपने हिसाब से ना मैनेज कर लिहो, कुछ ना चलो कुछ बताई ठीक है, बैठो, पानी वानी ले आई। पानी ले आई को। ना है, प्यास ना है का? तनी और बहिरवा निकर पड़ती तो कुछ होई जात। अरे चलो ठीक है दादा, और रहना दिए था। अब यहीं रहा जाई, अब केउ देख लेता। अब केउ ना आई हमरे घरे, ठीक है? एकांत में हमार घर है, गाँव से बाहर। हाँ, मने और कौनो दिक्कत तो नहीं भा है? कौन दिक्कत भवा, आपन साधन लिहा रहे हम। चलो ठीक है। ऐसा ही है, तेल वेल नहीं मिलत है टंकी पे यहाँ। तो फुल कराई लो। पैसा कमी है थोड़े। इतना रुपया तो अच्छा कमात हो, कुल का करत हो? कमाइत है, जौन बैंक बैलेंस करीत है। अभी ना आए कि चश्मा वश्मा लगाई ली, अब तू जूता ना लिहो आज तक। जूतवा लेबे यार बाबू। कहिया? जब तू हमरे साथे चलबो और अपने पसंद के लई देबो तब लियाब। दिमाग तो खराब ना करो, तोहरे साथे हम कहाँ जाब अपने घर से? बजारे चले के है और कहाँ? बजरिया हम कैसे जाब तोहरे साथे? हमरे मोटरसाइकिल पे बैठ के। नाई जाए मिली। आज मौका मिला है, चलो खरीदवाई दियो, जौन जौन कमी है। जौन जौन कमी है, ई ना कि चश्मा उश्मा बढ़िया से लगाए के हीरो बन के आई, तो तमाशा करत हैं। ए बाबू, पता नहीं काहे आज मुड़वा में बहुत तेज पिरात है। तो दवाई खाबो? दवाई ना खाबे, दवाई ववाई ना खाए चाहे, मूड़ वूड़ पिराए तब। तो लेटो, लाओ दवाई दे और का। ठिकाई जाई ना? अब दवाई दी था, ठिकावे होई तो ठिकाई जाई। दवाई दियो। बुढ़वा करो। चलो। बड़ा नीक लागत है बाबू। दुल्हन, ये क्या हुआ है? तू काकी का चला करत हियो दिन भर? मेरा काम धंधा वाला है, अगर हम कहीं चली टहरे आई बाबूलाल भैया के यहाँ। बैठो। काकी हुई है? अरे गौवा काकी हुआ। क्या हुई दुल्हन, पहले कब्बो नहीं देखेन है। ये हमार भतीजा हुए। भतीजा हुए तो गोड़े पलार ओलार मुड़ डबोटबा। ये दादा तो का भवा, और तू बहुत परपंच करत हो, दिमाग खराब करे रहत हो। दिमाग का खराब करे, मने यही मर करे के चाही। तो हमरे घर का करे आवत हो, हम तेरे घरे कहियो गए? जाई था ना ज्यादा। हाँ, ना आवा करो तो हमरे उल्टा पुल्टा काम करत, ऊपर से रिसियात ही। चल दी हैं। जैसे तुमसे बात करे लागो, तैसे केउ ना केउ आई जात है। भगाए नाहीं पावत हो तू? भगाएन तो, अब मनई होइहैं तो हमरे घरे दुआरा ना अइहैं। बताए न दे कहूँ से। बताओ तो बताइबे के चुंगलही ही। तो तू डेरात हो? अरे अब डराइत ना है, का बताई दी अब। चलो ठीक है, मुड़वा ठिकाई गए? कहाँ ठिकाए गए? सही से ना दवाई बनाई गई, जैसे में पहुँच गई। अब दवाई खाई लो, नाहीं तो दूसर के आई जाई तो जानत हो दिक्कत हुई जाई। डरात हो? नाहीं डराइत है, लेकिन तब भौ। चलो, ऐसे दवाई दे लो। ई मेर दवाई ना ठिकाई, ठीक है? हाँ, उतना दूर से मूड़ दबुआवे ये आ है। सदिया नाई भई रहा, तब मुड़वा डबोटल रही, तो उहे बड़ी याद आवत रहा, तो हम कहेन जाई मुड़वे डबटुआ आई भाई, आज मौका मिला है। ठीक है, ठीक है। तो खाना वाना खाबो? खाना काहे ना खाबे? तब चलो खाई लियो। चलो। चलो। हे काकी। का हो दुल्हन? जान नाहीं पायो कुछ? का? बाबूलाल के घरा एक ठो लड़का गए है। तू जाने कहा थी, हम उनके घर आ गए ना, कुल देख के आयन है। का देखी आई? बाबूलाल के दुल्हन अपने गोड़ा पे होला रहे, ओके मुड़ डबोटत रही। हाय रे बा, सही? तब? हमसे पूछत रहे घर वर तो हम बताई दिहन। और कहा थी कि हमरे नैहरवा के रिश्तेदार हुए। हाँ। अब बाबूलाल भैया आवे तब उनसे बताई थे। हाँ, उनसे ही बात बताई दे जरूर से, भला अपने मेहरारू ख्याल नहीं कर पावत। तब बहिनी गयन रहा घरा भगाई दी, इसी कहती का जनी का करे का आई जाती हमरे घरा। हमें लागत है कि वो लड़की सही नाहीं है। सही तो हमहू नाहीं लगाती, जाई कही। उनसे कहो। ठीक है? जाई। हाँ, जाओ बाबूलाल से कहो। हे बाबूलाल भैया। हाँ काकी। तोहरे घरा गेन रहा। का भाई? कौनो लड़का आवा है, तहार दुल्हन गोड़वा पे लेटाए ओके मुड़ डबोटत रही। का बात करत हो काकी? सही कहित है भैया, हम गेन रहा, हम कहेन जाई टहरी आई, कई दिन होइगा ना आई गेन है। हाँ। तो भगाई दिहन तहार दुल्हन हमें घरा से, कहनी कि अब आयो ना आज के बाद हमरे घरे। तू का भगाई दी? भगाई दिहन भैया। का बात करते, झूठ है कहा थो वो काकी, हमें विश्वास ना। विश्वास ना है ना। हाँ। तो चुप्पे में जाए के अपने दुल्हन के मोबाइल चेक करो पहले। जब देखो जब हर घड़ी फोने पर लाग रहे थे, हमें तो पहले से शक रहा, लेकिन आज देखियो लेन अखिया से। हम बुआ यहाँ चला गए ना, रहबे ना कि हम। तब जाओ देखो, मोबाइल में जान जाबो का करत ही, का नहीं करत ही। अच्छा ठीक है, बताए हो काकी, हम जाई थे चेक करबे। अब भैया तोरे घरे ना आए, आज तो भगाई दिन, अब के आई तोरे घरे? अरे आओ काकी, उनके हिम्मत है रोकले हैं। भैया, अतना उनका बाप बनवाए के रहा घरा। अतना बेइज्जती के भगाई ने, अब के आई? हम उनका गटई काट देब, गटई कहूँ उल्टा सीधा कुछ देख अरे मुँह पे यहाँ चली आई था भैया, हम कन काम धंधा वराएगा तो जाई टहर आई भैया के यहाँ। लेकिन वो भगाई दिन तब अब आवे के जियरा नाय का, तब अरे आई था भैया। आओ काकी बिंदास आओ, ठीक है, उनका तो हम थोड़ा बिगाड़ जाओ देब। देखो अपने दुल्हन का संभालो। रुक जा, मैं हम बताई थे घरे पहुँचे दियो। एक दुई घंटा रहो, कितना नीक लागत रहा ना बाबू। हमहू तो बहुत नीक लागत रहा, लेकिन डर के मारा चला आए, तोहरे गौवा के कुल बहुत परपंच ही हो। ना जाए दीत, लेकिन तो का करी हम। कहाँ बतवा थी मोबाइल ला? मोबाइल का करबो? कही थे मोबाइल दियो। तोहरे मोबाइल से हम नाई मतलब रखी, तो हमरे मोबाइल से काहे रखत हो? तू दियबो, हमें मतलब है। नहीं देब, जा, नहीं देब। अबे मार दे, मुहावा तोहार फूट जाए, ठीक है? मार के तू देखाओ, तू कहाँ बतवा थी? खायो ना, कहाँ बतवाई था? तू हमें देखाबो मोबाइल? नहीं देखाब, जाओ। मोबाइल ना देखाई। ना देखाई, ना देखाई। अबे मुड़वाड़ो तोहार हम फोड़ और अबे दबा दे, वैसे मर जाबो, ठीक है? ए, हाथ ना उठायो ज्यादा। तू मोबाइल दियो। नहीं दियब। दियो कही था? नहीं दियब, जा। तू कहाँ बतवात रहे? कहूँ हम बतवाई, तू कहूँ बतवात हो तो हम पूछी थे। जा, हम तोहरे निहार ना बतवात, ठीक है? मोबाइलियो ना लियो हम। तू छोड़बा मोबाइलिया, कैसे ना लियो? हेलो, काट दे, के रहा? ये के रहा? के रहा कही थे? क्यों नहीं रहा? क्यों नहीं रहा? चिल्लाओ ना, ऐसे दबाई दे, मर जब कलटो नहीं के, दहिजरू पुतौ नहीं के, नरक करे हो। तू बताओ, ये क्यों हुआ? इंसान। तो कौन इंसान हुआ? जब हमार सदिया तुमसे नाई भय रहा ना, तब हम यही बतुआ रहे, वही बतुआई थे। वही बतुआत रहे? हाँ। और वही बतुआबो? बतुआ। ठीक है, तो एक काम करो ना, पहले बतुआत रही, चल जात रहा। भाई, एक तो जबरदस्ती तोहार शादी भवा है हमसे, हाँ, ठीक है? हाँ। तो तू छोड़ छाड़ दे दुनियादारी और जाओ वही साथे रहो। काहे छोड़ दे? पकड़ो आपन मोबाइल, पकड़ो। ना, ना छोड़ब। मोबाइलिया तो पकड़बो आपन। हाँ, मोबाइलिया हमार दियो। ना छोड़बो? नहीं। तोका जाए के पड़ी। शादी बियाह होई का हुआ, यहीं रहब। तो हमरे सहारे न रहबो तो हुआँ। और ऐसे तो बेटे बेटे मरी जाबो, दिमाग खराब करबो। कलूटा अब नहीं तू आपन वाला ना देखाओ, ठीक है? हम कलूटा हन, उ बरा जात है जौन रहा। हाँ, बरा जात है। तो बरा जात है, जा कोई साथे रहो, ठीक है? और हमरे घरे संझा भरन दिखाई ना पड़े, आपन सब उठाए ले, जितना कपड़ा लत्ता है, वैसे निकल जाओ चुपचाप। हम नहीं जाबो अब, ठीक है? ना जाबो, तोका कसम से हम बताए थे, डीजल डाल के वैसे फूंक देबे। संझा भरन घरे हमें मिलो ना, बताए दी। अरे जाओ, देखे था काव कइ लेबो। हाँ, तब बताए संझा के। कैसे निकरो, निकरो। ले पकड़ो का, पकड़ो। अब दिखाई ना पड़े हमरे घरे, वही साथे जाओ रहो। तो हम ये चाहत रहन, जाइत रहा वही साथ। हाँ, तो जाओ निकरो, अब दोबारा हमरे घरे तोहार कदम ना पड़े, ना ऐसे जान लो समाज के सामने तोका हम जलाए दे, फूंक दे, बताए दी। तोरे ये जमीनी पे आग लागे जाए, जाइत होई क्या रहा। हाँ, जा, भाग, भाग। आई ही बड़की हुआँ वो बनी, ठीक है, तोका अगर लड़का मिला है तो हमको बहुत मेहरारू मिली। इनसे तो हमार और दिमाग खराब बाटे। ये नाहीं सोचत हैं कि कौने कामे खत्ती बोलावत ही। जब इन्हें बोलाओ तो ये आधा एक घंटा लेटे कइ के आवत हैं। ये नाहीं सोची हैं कौने मुसीबत में ये हैं। दिमाग खराब है। यह है, आवत तो हैं। का हो? गुस्सवे लागत, तू का कहत ना, लेट लाग जात है। लेट लाग जात है? हाँ। अब काम रहा तो लेट तो लगबे करी। ये हमरे ऊपर मुसीबत है। का भवा? वो मार के भगाए देइस हम्मे। के? हमार आदमिया। इधरिया आओ तू। तहार आदमी मार के भगाए दिस, तब तू बोरिया बिस्तरा बांध के घूमत हो रस्ता रस्ता पे, हाँ? घूमित ना है। हाँ। अब हम तोहरे साथे रहब, जान गवा है। तू हमरे साथे रहबो? हाँ। आओ हो तू। हम? तहार दिमाग खराब है, तहार स्टेटस है हमरे साथे रहे लायक? अरे बाबू, तू ऐसन ना कहो, हमें मने ज्यादा मतलब बदल गए हो। ज्यादा मस्का न लगाओ। यह देख लियो हमरे शादी के कार्ड, ठीक है? 25 अप्रैल का हमार शादी तय है, हमसे दूरी बनाए ले, दूरी। आ ई बताई दियो, इतना दिन तक छुपायो काहे तू हमसे? छुपायो काहे? अब ना हम घर का ही, ना घाट का ही। वो हमार मजबूरी ना है, वो तहार मजबूरी है, ठीक है? और रही बात छिपावे वाली, तो हम तुमका खाली यूज कर रहे हैं, जब हमें जरूरत पड़त रहा तब तुमका याद कर रहे हैं, बाकी हमें तुमसे दिल से मोहब्बत ना है, ठीक है? ये तू कहत हो ना? हाँ, ये हम कही थे। मतलब ना है। कौनो मतलब ना है, 1% ना है मोहब्बत है तुमसे, मतलब ना है। वो जौन कुल फोटोइया खींचत रहे हो, चिपकाए चिपकाए वो। वो तो भाई रात गई बात गई, दिखावा करे खातिर खींच लेत रहन, ठीक है? अच्छा, प्यार ना है? अरे बाबू, तू हमें छोड़बो तो हम कहाँ जाबू, तो देखो पहले। वो तहार प्रॉब्लम है, बताए दिहन ना। चलो हटो। नहीं, हम ओकरो हम नहीं जानित है। हटो नहीं, गुस्सा न लगायो, मार दिया बस फूट फाट जाबो। बाबू, ऐसा ना करो ना, हम ना जाए देब तू कहाँ। हम चढ़ाई देब, मर जाबो। तो हम मार डारो चले, लेकिन हम जाए ना दियब ना। ए बाबू, ए, ए। अब हम का करी, हम तो कत्थुम नाई बहन, ये हमें धोखा दे दिए। कहत हिन प्यार नाई करे के चाही, प्यार में धोखा है तो सही बात है। जिए के यह दुनिया में हमार कौनो अधिकार नाय है, ना हम घर के रह गए, ना घाट के रह गए। कब्बो प्यार नाय करे के चाही, जाए तो यहीं डूब के मर जा। बेग से यहीं परा रहा है।